बहिनी लोग, कैसे आप लोग? हाँ बहिनी, गएन है अपने बगिया, उनका लकड़ी फाठा तूर लाई बहिनी, सबेरे सबेरे हुआ जाड़। जहाँ बहिनी बर्तन मांज धोए के बैठा, मार गुरगुर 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 गुरगुर, वही मइहाँ अंगुरी, वही मइहाँ कपाई जाती जैसे पाला। का करी भैया बाबू लोग, गाँव देहात में जनतुए है, अब बिना लकड़ी फाटा के कहाँ तपता जले। शहरन मइहाँ बहिनी भैया बाबू लोग का कहते, डब्बा से रखा रहत, वहीं से गरम गरम आँच निकरा करत है, का जानी का कहते वही का। मुदा बहिनी, अब गाँव देहात में कहाँ, गाँव देहात में तो लकड़िन कंडा में बसर है। अरे मोटका जिज्जी, कहाँ चल दिहा लकड़ी फाटा सबेरे सबेरे लइके? अरे कहूँ नहीं बच्ची, जाइत घर का। आ सबेरे सबेरे लकड़ी फाटा न लइके आई तो कहाँ रोज रोज तपता जौन जरत है, कहाँ से आवे लकड़ी कंडा? कंडा कहाँ तक का फूका जाए? लकड़ी वाला है तो ती बाल लीन जात है, चूल्हे में रोटी बन जाती है, आ तपता दुआरे जल जात है थोड़ा। हाँ, वैसे तुम कहाँ बच्ची सबेरे सबेरे मा चलियो? अरे मोटका जिज्जी, आज जनतू नहीं ना, आज क्रिसमस है, क्रिसमस। हमरे दिल्ली में जब हम रहित रहेन, तो आज बहुत बड़ा क्रिसमस डे मनावत रहे सब जने। त वह हमहू सोचन कि लड़िकवा सब मा आफत करे अम्मा, सब केक वेक मंगाओ, ट्री व्री मंगाओ, क्रिसमस ट्री, तो हम कहेन चला मनवाई दई। अब जनतुआ बहिनी, दिल्ली में रहित रहन तो फिर लड़िकवन का सब मालूम पता है। अब गाँव देहात में कहाँ मनावा जात क्रिसमस ट्री, तो अपन लड़िकवा कहिन अम्मा मनाओ, तो हम कहेन चलो व्यवस्था कर दई पैसा कौड़िन का। अच्छा पतरका बहिनी, क्रिसमस ट्री का होत? हम तो पहली बार सुनेन। वैसे काव काव होत इमा? अरे जिज्जी, तुम हमरे घर संझैना का चली आयो। लड़िकवा अपन गए हैं मार्केट, जइहें आज खरीदे, का जानी कौन कौन सामान लइके अइहें। आ सारे टोला मोहल्लन के लड़िकवन का बोलाए के अपन जौन है कि मनवाए दीन जाए। लड़िकवन का खुशी आए होत अपन, वही में केक वेक कटवाए दिया लड़िकवा, हम खाए बनाए लीन जात सब जने। तो हुएं चलिया छोटका मंझिला उनका बोलाए लिहा, साथ में मनाए लीन जाई। अच्छा बहिनी, चलो ठीक है भाई, तो अच्छी बात है पतरका बहिनी। अब का जाने गाँव देहात में यहाँ सब त्योहार मनाए नहीं जाती। चली बहिनी, फिर लकड़ी लई जाई, फिर संझा कहीं आउबे तुम्हारे घर। हाँ, हाँ, जरूर है, आवे, जरूर आयो। अरे घुघुट्टा आई, जुल्फा आई, अरे सुनती हो रे? का जानी नानी होरी कहाँ मारी गई हैं? आज सबेरवा से बैठी दुआर रखाइस, कहू नाश्ता पानी तक का नहीं पूछिस। अरे मोटकी, का जानी कहाँ तीनी की तीनी मरी गई। का या बुढ़ंचा माँ सबेरे सबेरे चौकरतू है? तुम्हारे टेटवा बेटवा का फोन आएगा रहा है, कल होगा बाप का, वहीं से बतलाई तो रहन, ना फोन उठाओ ना बतलाओ, तो कहा था कि इकट्ठे में नहीं रहा, जब देखा जब वही काम में बझान रहत घर में, तो वही से बतलाई रहन तुम्हारे टेटवा से, ना बतलाओ तो बहिना तो आफत, बतलाओ तो तुम आफत करे रहा तू, का है बताओ? हमरे बेटवा से बतलाते तो ऐसान कर दिया तू माई। सबेरवा से बैठी दुआर रखाई, चाह पानी नाश्ता कहूँ हो चाहे कहूँ, कहिया तीन की तीन मिलिन कहिया, हैं? अब कहाँ गई जुल्फा हो, कहाँ गई मोटका हो? बड़कई जिज्जी गई लकड़ी लावे, जौन सबेरा में तपतू उठ के हाथ हू, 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 गरगरावा करतू, तुम्हारे खातिर लकड़ी लावे गई, ना लइके आवे तो का तापो बुढ़ंचा? हाँ? हलवाई की बिटिया चली जा घुघुट्टा है ना, वही तुमका वही हाथ पैर तोड़ दिया अपने बकुली से। बहुत जबान चलत मा कतर निहस कतर, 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 कतर। लावे गे मोटकी लकड़ी तो थोड़े लावे गे जन सुनावत ही। बुढ़ंचा, बैठी रहे थे, नाश्ता पानी ना मिली कुछ, बैठा झुरा यही थे। का बा छोटकी, तो अब नाश्ता पानी नहीं दिया अम्मा का, हैं? पगलान वगलान है का एकदम? मने हम लकड़ी लावे चली गए तो का चाह नाश्ता का नहीं पूछा? देख ले रे मोटकी, सबेरन से बैठी हन, तो चली गए लकड़ी लावे, दोनों चाह नाश्ता का नहीं पूछे, अंदर अंदर भीतर भीतर खाई लीन वही है। अच्छा चलो, कुछ नहीं भावा, जल्दी से जा चाह नाश्ता दे दे, आ संझा कहिया चला के पतरका खिया, आज कौनो त्योहार है क्रिसमस डे, तो वह मनाई है, तो हुआ चली सो। आ मंझिला का कह दिया, चला सासू अम्मा तुमहू चले। ठीक है, जाई हम चाह नाश्ता लावे। ई देखा बड़कई जिज्जी, यही बीत क्रिसमस ट्री सजावा जात है, आ ई सेंटा क्लॉस आही बनिया है। अच्छा, अच्छा बहिनी, फिर का होत है बहिनी? अरे फिर का, फिर जौन है केक वेक कटत है, लड़िका अपन खुश होत है, सेंटा क्लॉस से जौन मांगत है, जौन अपन जादू से मिलत उनका लड़िकवन का चॉकलेट वॉकलेट केक वेक, अपन जौन है गाना वाना गावत ही, यही तना अपन मनाए लीन जात है, लड़िकवा अपन खुश होइ जात, खाए पिए के पा जात। तो बहिनी, पतरका बहिनी, एके गवनइयो नहीं कहबी था, तई गाय के बताओ। ए मम्मी, हम दाई तो थुना देता, हम तो आवत हथिन थलाथ वाला दाना। हाँ, सुना बाबू, सुना। ढिंगल बैल, ढिंगल बैल, ढिंगल ढिंगल बैल। ढिंगल बेल, ढिंगल बेल, ढिंगल ढिंगल बेल। हाँ, यही भी त्योहार है बहिनी, हमहू के ज्यादा आवत नहीं, ये भी झिंगल बैल, झिंगल बैल कहा करत हो एमा। हे बड़कई जिज्जी, सेंटा क्लॉस जौन है, ई लाल लाल ड्रेस पहिने नीचे से ऊपर तक का, आ सफेद सफेद दाढ़ी मोछ है एकदम, बुढ़ावा की तरह लागत, बुढ़ावा की तरह। अरे होई बहिनी, कौनो शहरन मइहाँ या नया फैशन वाला त्योहार, हमका तो भाई नहीं आवत। हाँ। बहिनी दिल्ली विल्ली हुन मा, बम्बई हुन मा ये सब मनावा जात, शहरन मा, यहाँ गाँवन मा कहाँ मनावा जात है। और जौन है स्कूलन मा मनावा जात है। अब बहिनी खाए का का मिली, हमहू बच्चे कुछ मिली? अरे वही मा तुमका बच्चे का मिली, लड़िकवन कहिया यही सेंटा क्लॉस दिया है, यही टाफी वाफी, चॉकलेट वाकलेट। अपना बच्चे थोड़ा बड़े मनइन का कुछ मिले, लड़िकन का मिलत खाली। आय, अरे बहिनी, हम तो जानी हमहू बच्चन का कुछ लड्डू बतासा वतासा मिली है। यहाँ तो खाली ऐसा खाली वही का पेड़ दिया खाया न का खाली हम पंचे। ई तो लड़िकन का सब ख्याल आही। अब तुम कहे हम जनते नहीं ना, कबो देखे नहीं क्रिसमस ट्री का हुआ, तो वह तुमका बुलाई ली ना रहे। इमा खाए पिए कुछ नहीं मिलता बहिनी, लड़िकवन का मिली है चॉकलेट अब। देखिया बहिनी, मने हम पंचे जनते नहीं तो पतरका बहिनी अच्छा मूर्खा बनाई। हाँ बहिनी, मूर्ख बनी न जाना पता। हम पंचे जनते नहीं, हम जानी लड्डू बतासा वतासा कुछ मिली हमहू पंचे। ये तो खाली लड़िकवन का मिली, बिना मतलब का सब जने दौरी आना। तो सब लोग जोर से बोलो, happy Christmas day. Happy Christmas day. ए बड़का जीजी, चला, बिना मतलब का पतरकी उल्लू बनाए दी हमका पचे। यहाँ कुछ खाए पिए के मिली ना बिना मतलब का। हाँ, तब अउ का बड़का जीजी, माँ जल्दी जल्दी बासन मांजन भागे ना। हम तो कहेन चली जल्दी से पाई चला लड्डू बतासा, नहीं रह जाबे हम पंचे। यहाँ खाली मूर्ख बनाए आ गए। चला वैसी ठंडी में ठुठुराया ना, बर्फबारी और ऊपर से गिर रही है, वो आसम यहाँ खड़ी हाई दी। चला बहिनी, चला जाए घर का, पर जौन है कि देख ली ना क्रिसमस ट्री। पतरकी पतरसुट्टी, बिना मतलब का ठंडी में यहाँ जड़वावे खातिर बोला ली पतरकी।